हे माई। का बिटिया? उ जौन बाटे हमका कुछ पैसा दइ देतू। का होए पैसा? मोबाइल लेबै, हमार सब सहेलियन मोबाइल चलावत हिन, हमरो देख के लालच लागत है, हमहू सोचित हमहू मोबाइल चलाई। पैसा त नाई बे, मोबाइल तोहरे लालच लागत है, जब पैसा होए त लिहो। नाई, हमका अब्बई चाही मोबाइल। अब्बे चाहे त का कमाए चली जाई क्या? तोहे अब्बे चाहे। तो पैसा वैसा होए तब लिहू। जब भी कुछ माँगी त कौनो सामान देती नाई, हमका पैसे माँगत ही, ना पैसा देती है, ना मोबाइल देती है। बिटिया, तू इतनी जिद करत हऊ, कहाँ हम पैसा पाई? कमात धमात तोहार भैया हन, अपने भैया से माँगा करा। हाँ? हाँ बूढ़ा, अपने बारे कुछ रखू जिन, मर जाबू ना तोरे जौन है तिथि को कुछ 1 रुपया लगाई ना तोरे पीछे, जा समझू, जाते भैया से माँगब। जा माँग ले बिटिया, का करबै करब हम। ए भैया, ए, ए भैया। का रे, हरदम हे हे करत रहती, कुछ करत है त करई ना देत। बस दहिजरक पीटा, हमका मोबाइल दे तो पैसा दा। अब आ दिमाग जिन खराब करू, हरदम पैसा द, मोबाइल द, का करबू मोबाइल पैसा? हम जौन है ऑनलाइन क्लास चलाबू और का करबै? सब हमार सहेलियन ले ले मोबाइल, ऐसे बड़ी बड़ी घूमत हिन, हमरो लागत है कि हमरो पास मोबाइल हो तो महू ऐसे चलाई, जैसे सेल्फी ले। हाँ, सेल्फी लेबू, सहेलिन के जोड़ कटबू, उन्ने के जोड़े के पैसबू, उन्ने के तो बाप कमात हन, हम कहाँ पैसा पाई? कमात ह, दिन रात का करत ह कुल पैसवा? का करत ह कुल पैसवा? हम कुछ ना जान, हमका मोबाइल चाही, चाहे पैसा दा, चाहे मोबाइल दा, एक में से दुई चीज चाही जौन दा। कुछ न मिले, जैसे इतना दिन वैसे बितावा। ए, बिताउब ना, हमें चाही तो चाही। चाही तो चाही, कमात हई हम, चाही तो चाही। नाही कमात ना, यहाँ बैठा हा। हाँ, बैठत हई, देखत ना हऊ। दिन रात जौन है कमात आ, रात कहीं अउबे रोज अतहा तक हम कमात ही। न देब। सब पैसो का करत है? कैसे ना देबा? हाँ। तो ही हऊ, और सब ना बा पैसवा का करता? हमसे हिसाब जिन लेवा करा, पहले तो बताई देता है। काहे? तार बहिने हिसाब न ले? हाँ। हम हिसाब ना लेते, हमें पैसा दे बस, हम कुछ ना जाने। मैं मोबाइल लेइ का है बड़की वाली, ऐसे हम मोबाइल ले ले, वैसे हम दिन भर रात किसी देखत रहा मोबाइल में वीडियो, खूब नीक नीक। वीडियो देखबू। न देबा हमें मोबाइल? न देब। कैसे ना देबा? हाँ। हमें मोबाइल नहीं देबा तो हम ये ले लेब। पगलो जिन दे, हमार मोबाइल काम करत है, दे। तो हमका नवा मोबाइल दा फिर, ना पैसा दा। जात है कि ना जात है? हम ना जाब, हमें दा मोबाइल। जा भाग। मोबाइल ले। भाग यहाँ, भाग। हट। ए, मैं कैसे डांटा था? हाँ, रोड डगाओ, हम रोड है, हाँ। भाग, भाग, भाग। का भा बिट्टी? भैया से मोबाइल के पैसा माँगे, हमका मार के भगाए देन। पैसा नाई देहन? नाई देन। का कहत रहन? ए भैया, डगरी में बैठ जा। कहाँ जात हा? जब जब कतो तो टोक देती, बड़ी गुस्से लागत है। जात हो कतो, कतो ना जात है। ता जरूर नाती। भाभी कहाँ जात यहाँ? तोहे से पहले ही बताओ, कतो बैठे जगह ना रहा, डगरी में बैठ जात हो। पहले बताओ कहाँ जात यहाँ? बताई दे तोहे लिखबो। हाँ जल्दी बताओ, कहाँ डायरी बनाए हो? कहाँ जात यहाँ? हमार हार एक डोरी टूटी बाटे और अचके से एक लड़ी निकल गई, वो जात है बनवावे बदले। हजक गाड़ू नदिक गाड़ू, तोरे पास हमरे बिना पैसा नाहीं रहन, मेहरी बिना पैसा होई गवा। जात इनके सोनार खिया हार गढ़वावे, देख लू इनका। हमरे बिटिया बिना तोहरे पैसा नाहीं रहा, ओके डांट के भगाया है। अरे, कहाँ जात है रे हार गढ़वावे? जब जरत हिन तो जरबे करे, और कहाँ जात है? तू हार गढ़वावे जात है? जब देखा तब झूठ बोलते, हार गढ़वावे जात है इन्हें। अरे जब जरत हइन जरतीन न, का करबो? हरदम कतौ जा पूछे लगी है, "कहाँ जात हो, कहाँ जात हो?" तो तोरे बिना हारे के पैसा बाटे, आए दहिजरू के नाती से मोबाइल या पैसा मांगत कहते हमने पैसो ना बाटे, हर जो नहीं मारत है, हमका मार के खदेड़ देन। ए बहिन, ना देख पीटू। अब तू हट जाओ, अपन हाथ उधर हटाओ, हमको छू ना। गोबर लगा है जा। हट जाओ जो नहीं। करे माई, ऐसे ही बाजे रे, कैसे चले घर बताइबी? शांत रहा, बताई। तू मेहर के लग चला, ना माई अब ना भाई कुल हम ही करे के धरे के बा, बिहान हम समझ लू हमहू के। अरे तो तोहई करे के बा, तो मोकवा पहिले तो ई मांगे रही पैसवा मोबाइलिया, तो ना दिहा, तोरे हारे बिना पैसा होई कि हमें ई बतावा। का करबू तू? भाई बियाह परा बाटे ही नवंबर में। उफर परे जात हर भाई। ऐसे जाबे क्या लुल्ले बोलत हऊ? तार भाई उफर परे चला जाए। माई उफर परे। तो उफर परी जा। हमरे मेहरारू काथे बोलू जिन सीधा से। देखा, देखा, इनका कनऊ दहिजरू नातिक, देखा कैसे बोलता है। हमने मेहरारू बोलू जी ना बहिनी। हाँ। मेहरारू वाला बन गया है। अबे बहिनी बियाह ना करन, रड़ुई बहिनी पड़ी है, मेहरारू साइड ले चला है। कान भाग जाती। हाँ, कल भाग जाई। हम एकर मुंह ना देखे चाहिए, बता देते सबेरे सबेरे, हरदम दिमाग हमार खराब करे। आफत खाए बस भात। मेहरी के मुँह देखा, मेहरी के सब कुछ देखा, बहिनी के देखे जरूरत ना, ना माई के देखे जरूरत। कैसे ढेर बोले चली जात। हाँ। समझाए ले नहीं कहते ना, मुँह तोड़ देबन कर। भगवान करे तोरे जैसे भाई के कौनो बड़ी भाभी हो ना, बड़ी भाभी हो के कैसे अदब करे के चाहे ओकर? ये बड़ी भाभी यहाँ है, बड़ी। सब कहती बड़ी भाभी महतारी समान होती हैं। ये तो जना जौन कलंकित यहाँ कि जना आग लगाए दे, जेकरे घरे में जाए, बरी जाए। अरे सुनत नाहीं है, कहा था निकर जा तू, कहा ना। ऐसी का एक नंदी के? हाँ, खींचा बिटिया के पास। अरे चुप रह। हाँ, एको दिन हमार साथ दहू। मेहर गुलम्मा है, मेहर गुलम्मा मेहरारू का बोले? जे मेहर गुलम्मा रह तो मेहरारू ना बोले। ढेर जिन बोलू कहत है। नहीं का तब ही तरह मरबा है। मुँह नाहीं देखिन, और ससुरे खाल कुल जान गया, मेहरारू वाला। हिसाब किताब लेथिन हमार, कहाँ जात है, कहाँ ना जात है। तैं कौन हमार हिसाब किताब ले वाली है? दिनों भूल गया माई बाप तोका कैसे पढ़ाई पढ़ाई के इतना बड़ा का जवान कर देन, तोरे जवानी बलबलात गया है, कहे बस हम ना आइबे। देख मम्मी, देख, देख भाई। का देखी, ओके मोबाइल ना दिए, ओकर क्लास चलत बाटे, उ पढ़ाई भी ना बा। अरे इतना उल्टा सीधा बोले रे, वहाँ लगाई देब कहा था ये के। देख ला, आज हमरे ऊपर हाथ उठावत है। अरे हमार बहन, जिन रो, जिन रो, जिन रो। तू पैसा दे होता, उ पढ़े लिखे होता है, हर गढ़ाई तोहर हर बक्से में धरा रहे। ऐसे मन बढ़वत हौ ना, बिहान विदा करबो ही तोहरे कपारे पाए दाल दर रही है। बहुत जबान इनकर। साल भर में एक सीट खरीद दे तो उहे उतने बर्दाश्त करा करे, तू ही मन बढ़ाए ना। हाँ, हाँ, एहसान करता है दजरुक पीटू। एहसान करत हा तू। एक सेट हमका कपड़ा देवे दे तो एहसान कर देबा। देखा, देखा। हमार माई बेचारी फटाई फटाई साड़ी पहने, देखी साड़ी ना दे, मेहरारू को रोज रंगाए रही, रोज का ब्यूटी पार्लर ले जाही। तरे निक सुंदर होती तो ब्यूटी पार्लर इनका ले जाते। ऐसे देख के जरबू। कहे माई एके पहले सहूर सिखा, बियाहे के जाए अपने घरे का करे रे? चुप रहो बिट्टी, चुप रहो, जाए दे, चुप रहो, चुप रहो। आज से बाद हम ना हमसे बोले ना, ना हमसे ना हमरे महतारी से। आज से महतारी से खत्म। तोसे के बोले ही चाहत है? के बोले चाहत है? जा मेहर गुलामा, बक। हाँ, हाँ। मेहर गुलामा, जा ही मेहरी के गुलामी करबा। हाँ। ए, हाथ छू देना, मारे से फट से मार खून उलूक देबू। झटक दे, बड़ी है नहीं। चल मम्मी, बिटिया हमार हौ ना, इतना बड़ा जबान जिन उभारा करा, जैसे तू मारे बिना दौड़त हौ ना, हमसे बर्दाश्त नाहीं होत। अरे, मेहर गुलमवा बढ़ाए, बता, इनका हिम्मत होत क्या है? मेहर गुलमवा भाई डांट दे, तोर हिम्मत है हमरे बहिनी कैसे बोले के? तेकर भाई जबान जो चार हाथ जीभ ले बाटी ने। देख माई कैसे ओके बोलत है, अब जान ली ना, गोड़े के पानी मुड़े जात, अब इन्हें बनाए देब, वहाँ कहत है। का हम कही? न तोहरे दावत ही में करत, न नाई दावत ही में करत। हमरे बिटिया के उल्टा पलटा बोली न, उ पढ़ाई बिना हम तोहसे पैसा मांगेस, इतनी बात बवाल तू सब बनवत गया है। न दे पैसा, कमाई के लियावत हई हम, कैसे हम जानत हई। देखा, दहिजरू के नाती कमाई के लियावत, हाँ, जग बिलिम चला जाए। उ दिन भूल गया महतारी जो ना, दूसरे दूसरे खेत में गेहूं काट के लियावत रही, जो ना आटा चक्की में पीस के तुका चपावत रही। हाँ, तू ना खात रहो। रेलत रहा, भूल गया आप उ दिन। देख, का बोलत रही, का याद करावत है? ये ना खात रहिन का, बिना खाए भाई हैं? तू खियावत रहू का? तू एक रोटी दे देबू। बहुत बोले चली जात जिया खिया के तनी बड़ी के है, तोहे बात कहाई बिना। ना, ये हमें बात कही, हमें ना के जिया जा, तब मेहरारू मन से दू एक हो गया, हमार तोहार बात ना सुने बिना हम दोनों कस बस में ना आया। हाँ, मेहर गुल्लम्मा हो गया है अभी। हाँ। ऐसन कर मन बढ़ावा बताई बे नहीं बस हम। ताई कहा मेहर गुल्लम्मा हो गया, मेहर गुल्लम्मा हो गया, मेहर गुल्लम्मा हो गया। भाई जब माई कहा था ये के। देखा, सियान बहन के ऊपर हाथ उठावत आ तू। आज हमार बाप होत ना, ये हाथ काट के तोरे हाथे में धई देत। हमार भाई होत ना, तो लतियाए देहे होत है। और तू बहुते बर्दाश्त करत है, खाली तोहरे नाते हम ना का बर्दाश्त करत है? इतनी बवाल तो हई बनवाया है। महतारी के सामने बोलता है, ऐसे जबान खुचुर खुचुर, दोनों जने मेहर भतार लड़ावत है, शर्म नाई लागत बा। ओके, अगर मोबाइल दे दे। तोहरे नाते कुछ हो, चलो, अपने घर में तो है किराए के मारे। हमार लगते नहीं है, तो जैसे लागत ननद नहीं है, सवत। कौनी ओरी? इतना बाजत। कौनी ओरी तो हार गड़ा हो जाते हैं? हाँ। हैं? हार पहिन हियाँ तक के हार लटकाई चली ही। हाँ, देखा, हम तो हार पहिन, एक लरी टूट गवा है, दूसरा लरी जाते जोड़वावे। का हाव देखा, हाव देखा करते हैं? बतियाओ, जहाँ बतियाओ थे, हमसे बतियाओ। कुछ ना, सोचत रहे कुछ और, तू सब और। और, और मेहरारू देखा, चार ठी सोने के हियाँ लटकाए, गटई में लटकाए, महतारी बेचारी के की पितरी के पहिने बाटे, अब पहिने के तो नाही छू देहे बाटे। तू ना पाइबू। हाँ। हम का पाउब, तोरा जैसा भाई मिल जाई तो कौनो बहिन कुछ ना सिंगार शौक पूरा होए। हाँ। हाँ। जा अपन काम कर, हटा। भाई, इनकर ऐसन चाल बना, अब हम कुछ जिम्मेदारी न ले, तहीं बियाह शादी करी। हाँ, बियाहवा जिन की है, ऐसे झूठ। तोहरे भरोसे ना, तोहरे भरोसे ना झुरा जा, बियाह हमार ना होए, हमार माई, हमार बाप आ खुदई, समझा, हमार बाप आ जाए। सारी राज रियासत तू लेबा, बियाह के करे? सारी राज रियासत दे ही देत हऊ तू। हमरे नाम करू। कमाए के नहीं आई ना, आग ना बढ़ाए। हाँ, बियाह में सारा कुछ हमरे नाम करू, खेत बारी घर दुआर सब हमरे नाम। इनका तो कोई झुरवाऊ है खेत में लुटी। दिखाए। हाँ, देखे। देखा, हाँ। गाँव देश वाले तो हो सब सुन ले। हाँ, हाँ, है। हाँ, जो हो सब सुन ले, जो गाँव देश वाले। अरे, तोहे दे देब नेवासा, ले लहू, लेबू तो ले ले। अरे चल, हमने बात जे सुन, चल, हमने जान का करे, हाँ, चल। चला, जात है बाजार। हाँ, हाँ, जा, जा। जा, जा, हार गढ़ा के लेके आओ, हम घर में रहाई ना दे। जा।